गइले झरिया पहुँचले कि ना। दुलहिन, ए दुलहिनिया, अरे थोड़ा इधर आओ। दुलहिन। का भा बाबू? का हुआ, मार चिल्लाता हा? अरे दुलहिनिया, काहे इतना टनटना जाते हैं, हमरे समझ में ना आए इतना। थोड़ा वाटर लाओ। ये अबहिन बुढ़ौना टमाटर का करी भगवान, कहा त टमाटर ले आउ, थोड़ा सा सड़ा है टमाटरवो। ए छिनारी कटतू नहीं, का जानी का करी। बतायो तो हम चटनी पीस देइत, इतना हम बाद में खाई लेत। कस रे दुलहिनिया, का करे लागे? आवत आई तो तुम्हार डंडा कइ देता। हाँ, ला, चट। ई का हुआ है? टमाटर है। मांगा तुहिन तब थोड़ा सा टमाटर ले आओ तो लई आया आधा लई। टमाटर मांगे तो हसी हम? हरामखोर ना तो एकदम पागल हो गए यहाँ। हम टमाटर थोड़ी मंगावत है। का माँ पड़वा नहीं चिल्लाता है? मांगा तो तुहिन ना कि ले आवा। अरे तो पगली, हम टमाटर थोड़ी कहत ही, हम पानी मंगाए हैं, वाटर माने पानी होता। एकदम भ्रष्ट होइ गए तोहर बुद्धिया, कहीं कहाँ दिमाग तो और कहूँ रहा था। प्रेजेंट बॉडी हमका देखा भाई सोच कहा भर जिन, ना धर ना डरिए दबाई दे, चला जावे ऊपर सीधा ही। बस, कहे बात कर मार जाबू, कौनो बात कहा, समझबू ना हो का? दाल, इझाऊ ना खाई दे भाई। पानी लेके आओ हमका, समझे? जाके ले जा पी ले। इनका लिया देबे कर नटाई। अच्छी बात बतावा तब समझ ही में ना आए। टनटना चल दे हरामखोर। भले बतावा ला। इतना समझावे के बाद ना समझ में आवत। भैया हरे, तोहूँ से समझा देता ही हम। ऐसन मेहरा, ऐसन पतोह जिन लइ जाया। एकदम, एकदम बैला छाप जिन लइ जाया। चाहे आंगनबाड़ी में पढ़ी हो, लेकिन पढ़ी लिखी लइ जाया। समझ गया भैया हरे? तोहका से एक दिन देर से समझावत है, समझ में ना आवत बा। हाँ, ए, तोहर ध्यानवा कहाँ बा यार? इतनी देर से समझावत है, कुछ समझ में ना आवत बाटे। एक कइती खुला जात बा छिनारी, कैसे बान्ही? हमरे बुढ़ऊ बनाए ग रहन, खोल उप चला गएन। का हो मैडम? आइ गया गाँव भरे गौतरी काट के। गाँव भरे गौतरी ना काटत रहे, ई पता है का चीज है? गेहूं परबत पड़ा है खेते में, बान्हे के नाही, ई काव लइके आई है? अरे, एकर अबे करामात जनबे नाय करतू। अगर ई तोहरे बदनिये में कछुआए देब न, ई जगह तोहरे जान ला ऐसा, ऐसा जगह चहचाए। काहे हो? ऐसा, ऐसा जगह चहचाए। ए, हम तोहार का करे बतावा? अच्छा, हम तोहका खाना ना खवाए संझा के, ई काहे बिना हमरे खातिर लइके आई है? तोहरे बिन ना लइके आई, आज एकर करामात हम बतावत ही। ये तो हम तो मान ला, पाती होती तो मान ले स्पेशल डॉक्टर है, ये को तुहूँ जानती हैं, हम बचपन से अपन प्रैक्टिस करत रही थी यहाँ। त ई चीज हमका मिला है यहाँ से ना, एका जब देखे हमके रे यार, उहे पतिया अट्टा है। त जब एका तोरे है, जब एका दूसरे से छुआए दे ऐसे, हमरे थिला कुछ ना होए। जब एका दूसरे छुआए दे ना, लगा ऐसे कूद कूद भागे, कूद कूद भागे। पता है, अगर तनी एका हमसे दूर रखा पहले। अरे पगलाऊ, तोहका ना छुआऊ। नहीं तो और रोहर रखा ना, हम कहत ही भाई। तोहका ना छुआब यार, हम विश्वास नहीं मानती हमार। कहत ही, कहा त ना भरोसा हो, एक आजमाई ले हमहू, हमरो जान ला कि मानो छुआई ला, अपने छुआवा चला, हमरे दूर हटा। अरे, हमका जिन छुआ, आ एका पाती त बिल्कुल जिन छू, हमका छू ले ना, ए पाती बिल्कुल मत छू। कहा तू त अपने खटियो वैसे रगड़ दे, आ केहू आवे नहीं हमरे लगे सोया जिन तू। पहले सुनबू, केहू आवे न, अरे त अपने बेडे पे ना रखा, पागल यहाँ का खटिया पे। एका ना कौनो मेहमान उहमान आवे, ऐसे लगाई देई, तब देखी प्रेस्टी का होत हा। पागल हा का हो? कहा त कही देई ऐसे। अपने दुआरे केहू अउबो न करी कबहूँ। अरे, एक ही अनुभव हम लेबे, देखी बात सही है कि गलत है। हाँ, तेका तनी ओहर करे रहा, हमरे लगे ना लियावा। तो ठीक है, बाहरे करे है। अब जो है, एका पहले जा ओहर बहाई के अब चला गेहूं बनावे का खेते में। गेहूं बनाओ बाद में, पहले हम अपन साइड इफेक्ट चेक करब कि देखी साइड इफेक्ट बतावत है कि ना बतावत है। अरे का और दूर रखबा, पगला ना का? तो तोहरे ना छुआ के चेक कैली? नहीं हटा। हाँ। अपने छुआ ले जा। हम काहे अपने छुआए भाई? हाँ। हम एकर पाती त बिल्कुल ना छुआ, हम एकर डंठा भले छुए। ना तो हमसे दूर रखा, ना तो मुँह में तोरे लपेट देब हम। आवा चली पहले खटिया पे हम दर्रा बेका जाता हूँ, ठीक है? आवा। हाँ, ठीक है। आवा, उठा, उठा, आवा। आवा जल्दी, जल्दी आवा। ये हमार मोबाइलिया ले ले अपन। क्या कहती आवा? दर्री? एक के बैठी तो ओकर गड़िया खजुआए लागी। अरे, कहाँ, कहाँ खजुआए, वो नहीं से जनी। पागल हा का, बुढ़ौनु चिल्लाबो करी ता। अब तू एका, तू जा घरे में, हम एका भाग के भाग चलाए, ठीक है? तब देखी का होत है। बाबू, आज तोहका हजामत बनाई ही। किधर चलबा साहेब? यार, इधर ही चला जाए का? ऐसा करा साहब, ऐसन चलता ठीक रहत। इधर? हाँ, हमका इधर घर दुआर ज्यादा दिखात बा। हाँ, चला, कई औरत मिल जाई ना उधर। एक बात सुन ले। आज के बाद से नहीं, हमका दूर आपन मान लो, ठीक। का साहब, कैसे? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे चला साहब? अरे, हम सब भारत सरकार की तरफ से घूम रहे हैं। हाँ। एक सरकार नई योजना चलाई है। कौन योजना अटई? बताएं? बतउबा तब तब। अरे, तो बैठने के लिए कुर्सी से लाओ तब बताएं यार। कुर्सी का बात? अरे, ये मोरी। ऐसे एकदम मोटा मोटा बताया, फिर चला कुर्सी पे काट खटिया पे। जबरदस्ती यही इज्जत मांगत रहा थी। हम का कहत है? ये तुम्हारी बीवी है? अउ का? कितने बच्चे हैं? अरे मोरी माई, कोहड़ा सा पेट आपन निकाले, बतावत है हमरे का देला है। यार, कैसी औरत है यार? अबे लड़कियां ना यहाँ साहब। बियाह भवा हमार। अरे बच्चे नहीं हुए? अबे कहाँ भा? लेकिन अब होए जहाँ तक है, नजदीकान होए। अरे पगला गया का तू? हाँ, अरे ना बताओ, क्यों ना बताओ? इतना घरे दुआरे के मनई है, हाँ, क्यों ना बताओ? हाँ, अबे लेकिन यार, ऐसा कुछ दिख नहीं रहा है। अबे ना आई है। हाँ, लड़कियाँ तो ना बनाई। तू। का बा बताओ, जल्दी बताओ। अगर बच्चे नहीं है तब इस योजना का लाभ ले सकते हो तुम दोनों प्राणी। अच्छा, तो हमार का का रहे? इसमें सिस्टम है, देखो। हाँ। भारत सरकार की तरफ से, हाँ। ठीक है? हाँ। योजना एक नई चलाई गई है, हाँ। जो मियाँ बीवी हैं, हाँ। जिसके बच्चे ना हों, हाँ। उनको ये लाभ मिल सकता है। का चीज? कौन लाभ हो? अब यार, कुल यही बता दें। अरे यार, कुर्सी उर्सी लिया साहब, बैठा। आवा, आवा, फिर आवा, बैठा, बैठा। हम खड़ा कराए रहा, बस। आवा, फिर बैठा ना, कहत ही, आवा, बैठा। आवा भैया। आवा। ले पानी उनी पिया। नहीं, पानी नहीं पिए, पानी नहीं, सरकार रोकी, पानी किसी का मत पीना। बैठा, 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 बैठा। अरे भैया, गर्मी चलत बाटे, पी ले साहेब। अब हमका लोग के लाभ दिया तो पानी उनी ना पीबे? सरकार मना करे, केहू के पानी ना पी सके। हाँ, तो ना पी सकते हैं, काहे पिया होता है? धूप के काम करब बस। ना पिए ही। ए, नहीं देखाई दे तनी से। हाँ, ठीक है। बाप हो बाप, गोरू बरधा तोका देखात ही, बल्टी लेके मारे। अरे, ना पी यार, काहे परेशान करते हो? मतलब इज्जत दे तन करे निकुरा चला। बैठबा कि ना है? कि खड़ा रहा? भैया, तुहूँ बताया। देखो, आज तुम्हें बताएं। हाँ। गइयाँ काहे खजुआवत हा साहेब? नहीं यार, ऐसा कुछ नहीं है यार। खजुली भैया है का तोहरे? का मार खजुआवत हा, खजुली भैया का तोहरे? अरे? लागत है हमार फार्मूला काम करी। अरे? हाँ। बड़ी मजा आवत। यार, बहुत खुजली हो रही है यार इधर आने पे। अरे, ढंग से बैठा जतानी के। कैसा मौसम है यार इधर? कहाँ, अरे, बोला, ऐसे बैठा आराम से। देर से आवत है, ए घामे भैया, से। ई तो लोग ठेल ठेल काहे बैठावत या? अब आई त कुर्सी मांगत रहा। ए भौजी, हमार गांड खजुआवत बा। अरे। अरे बैठो यार। अपने हाथे बैठो, बैठो, खजुआवत। अरे, हमार गांड खजुआवत बा साहेब। अगर हम कहत हई, हम तनी कम बोलत हई, तुहू तनी कम बोला, उनका से बोला तो सुना पहले। हाँ, बोला साहब। अरे, सबका कुन्नी है। हमार कुछ ना हटाई, देखा, जब हम तोसे ज्यादा पढ़ल लिखा है, तो हमार बात माना करा। का करो, हमके मार खजुआवत है, चिल्लात है। अरे, तो हम अपन अनुभव चेक करत रहे, प्रैक्टिकल हमार पूरा हो गया। अरे यार, ठीक नहीं लागत बे यार। साहब, हमहू कुछ गड़बड़ जनात बा। मजा आवता है। का कहे भैया? तोहका ना कहत है यार। बतावा, आप लोग बतावें। बतावत है। हाँ, योजनवा बतावें, आप लोग खजुआ में बिजी यहाँ। अरे इधर हो यार। बैठबा? अरे कौन खटिया है यार? अरे तनहन के चमर रोग भाई का? देखो। पता नहीं का हो गया, पता नहीं, मजा आवत है लेकिन। ए देखो भाई, भारत सरकार के तरफ से योजना चलाई गई है, जिसके देखत ह? देखत तही, बल्कि हमका बहुत बतावा आनंद आवत। भैया, कौन लाभ है हाय? ए! ए, उधर कर यार। खबरदार से लाभ देखावत है वो। देखो, लाभ मतलब ये है कि जिसके बच्चे नहीं हुए हैं। हाँ। ठीक है? हाँ। लिखा है ना, देखो। हाँ, लिखा, अब देखा, पढ़ लेते हैं। हाँ, बोला। कहाँ बा? अरे, ये लिखा है, जिसके बच्चे नहीं हुए हैं। तू का देखत यहाँ? पढ़े लिखे यहाँ कि हम देखब तो तू देखबू? देखा तनी। हाँ, बतावा। का लभवा लिखत? अब लिखत बा, लाभ पूरा लिखात दिखात बा। उनको पैसा वैसा है क्या? हाँ, चुप रहा। अगर स्कीम को फायदा लेना चाहते हैं, हाँ। तो जो इसमें डॉक्यूमेंट लिया दिया गया है, हाँ। दे करके लाभ ले सकते हैं। का लागे तनी बतावत है तो? क्या है? आधार कार्ड। आधार कार्ड। भैया? आधार कार्ड, हाँ। पैन कार्ड, हाँ। खाता नंबर, हाँ। प्लस साइन, हाँ। ये लगेगा। अच्छा। और जैसे इसमें तीन थान गहना। अच्छा। अरे मोरी माई रे। हाँ, रुक जा। हाँ, तब? तीन थान गहना लगेगा इसमें। हाँ। इतना तो हम अपने नैहरे से नाई पा, ए, तीन थान गहना ले ही भैया। रुकी रहबू, और? का लाभ दे, या तू तो हमारे घर के ले जाता रुकी रहबू का, अब तक कुछ बड़ा स्कीम होए भाई। अरे चुप रहता तू, हमरे घरे से सब लुटाई देबा तू तो। तीन थान गहना हमारे नैहरे नाई पाए हम। न देबे जाना। देखिए, पहले सुनो। हाँ। देना लेना की बात है, करोगे ठीक है, नहीं तो नहीं करोगे, नहीं मिलेगा। तीन थान गहना जमा कर दोगे सरकारी खाता में। हाँ। ठीक है, हम सब डायरेक्ट लखनऊ एजेंसी में ब्रांच से आए हैं। अच्छा। तीन थान जब गहना जमा हो जाएगा तो 10 दिन बाद तुम्हारे अकाउंट में कितना है यार? 75,68,000। हाँ। ठीक है? हाँ। 75,68,000 आपके खाते में 10 दिन पैसा आ जाएगा। लाभ लेना है तो बताओ, नहीं लेना है तो बताओ। हाँ, तो लेके तो आइए बाटे। कितना कहा था? 75,68,000 रुपया। हाँ, एक बात बतावा, तोहार गहना कितने क होए? 10-20 हजार क होए, 50 हजार क होए, ऐसे ज्यादा ना होए। नहीं, अम्मी हमारे बतावत रही, 40 और 5 रुपया के और कितने के रहा नहीं। 45,000? हाँ, का नहीं कितने कहा तो हो गया 45,000, तोहर गहना हो गई। और उसके बाद है कि बतावा तो का इतना मिल जाता है। तो यहाँ से एक काम करा, मंगलसूत्र अपन उतार दे। अरे आप पागल है का? सुना पहले, मंगलसूत्र उतार दे। एक हाँ, कान हमका रांड कह दे तू ना। रांड नहीं करता है, पैसा मिले पागल, इकट्ठा तोहका मिले। ना, मंगलसूत्र ना एक दे। कान के बाली उतार दे, एका सब दई दे, ओकर बाद गहना अपन लिया के चाहे चुप्पे में इनका दई दहू, ओकर बाद अपन बैंक अकाउंट में हर एक चीज आधार कार्ड उनका दई दे। जा, जा लिया घर में जा, जल्दी जा, जल्दी जा। कैसे? हाँ, एक उतारा जल्दी फटाक से जा। यार, काहे बहुत खुजली धराने पे हो रही है यार? मंगलसूत्र ना देबै। अरे देबू त? अरे हम तो हइये है, मंगलसूत्र का मतलब है दे? भक, हम ना देबै। ई गलत बात है, अगर हम काने दई देतई ना, काने का गहना दई देतई, मंगलसूत्र ना देबै। अच्छा चलो यार, सब कुछ नहीं कर पाए दोनों, भाग, भाग, भाग। अरे साहब रुका, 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 ए साहब रुका। ए, ए, देतई, देतई, देतई। मत दो यार। देतई साहब, मार का खजुआता, कलबलाता। मार ये खजुली हो रही है यार। रुका, हम ओका ठीक करता ही ना, घबरात काहे हाथ में? क्या ठीक करे हो? वह चीज पहले इसे रुक जा, जवन खजुआत बा ना, मार छटपटान हम जानित ही। हम जानित कैसे ठीक होए, एक काम करा, तू जा अपन सब बैंक पासबुक लेके आओ, ओकरे बाद आधार कार्ड लेके आओ, गहना लेके आओ, ओकरे बाद हम जात इनका जड़ी बूटी लिया के देत हैं, लगा के देत हैं। यार बहुत खुजली आ रही है, पता नहीं कैसा यार मौसम इधर रहा यार। साहेब, यहाँ आवा। कब? हाँ। तन निहुर जा ऐसे। क्या? निहुरा ऐसे। काहे का? अरे तोहार हम तबे ठीक करब ना। नहीं साहेब, पहले तू जिन निहुरा। हाँ। हाँ, तो है निहुरबा, निहुरा तो हमार सीनियर है, जवन करब पहले हम करब। तो निहुरा ऐसे। कैसे निहुरी? ऐसे निहुरता ना का? का करबा तू? अरे निहुरबा यार, तब ठीक करब, जवन तो चाहत बा। अच्छा, ये खजुलिया? हाँ, खजुलिया। अरे यार। ई का हो यार, झारा था का? रुका रहा, रुका रहा बे। हमार भतार जानत है। ए यार, मारत का है यार? मारत नहीं है। जैसे का तैसे खा, हमार भतार बहुत बड़ा डॉक्टर हैं। अच्छे अच्छे मरीज ठीक हो जाते हैं। हाँ, आराम भा कुछ? हाँ यार। अब ऐसे नहीं हो रहा, यहाँ नहीं ना, खजुआ तो साहेब। हाँ। अरे सरवा का करे सही? हाँ, तो रुका रहा, ये सब जादूगर आटे हमार। बगल है, ये सब जादू आटे। निहुरा, निहुरा फटाफट। बस। आओ निहुरा। आओ निहुरा। अरे यार, ये का है यार? का बा? काहे मार रहे हो? मारत नहीं है। हाँ, मारत नहीं। निहुरा, निहुरा। साहेब, साहेब, तनिको ना खजुआ। पछवा खजुआत रहना चाचा। निहुरा, निहुरा, निहुरा। साहेब, तनिको ना खजुआ, और निहुरा। अरे निहुरबा, चाहचाए ना, चाहचाए ना। हाँ, आराम भा? हाँ? हाँ यार। आराम हो गया ना? ये कैसा? का समझत है, हमारा पूरा साइड इफेक्ट है। ये हम चेक करत रहे, केवल खजुआत है ना खजुआत, खटियो कुछ लगाए रहे। हम चेक करत रहे। खटियो में? हाँ। का लगाए रहा? अरे हाँ, वो हमारा बता, डॉक्टरी सीखत है ना। हाँ, सीखत है बेटा। माई गाँव देश में डॉक्टर रहा ना तो केहू बुखार उखार हो जाए, मान लो केहू खुजली उजली हो जाए, कहन केहू खुजली हो जाए, कैसे ठीक होई? तो चेक कर देन, जैसे केहू खुजली हो जाए तो कैसे होई, पहले खुजली दवाई करेन, फिर ओकर बाद ओकर ठीक कर देहेन। तो आयुर्वेदा पढ़ाई करत हन, आयुर्वेदा। आयुर्वेदा? और का? तब बहुत बड़ा डॉक्टर हमार भतार। अच्छा, आयुर्वेदिक पढ़ाई करता है। आयुर्वेदिक पढ़ाई करता ही हो, हल्के में लेता का हमका? बहुत बढ़िया जनरल नॉलेज है। आवे वाले समय में डॉक्टराइन कहब हम। जैसे अगर तोहरे कहूँ मान ला भविष्य में मतलब बवासीर हो जाए, त आया हमारे लगे, हम तोका ठीक कर देबे। बवासीर? हाँ, वो ठीक करे जानी थी। बवासीर? हाँ, जेकरे खूने टट्टी हो, सही हो जात। सब बात खत्म करा। चला, चला गहना दे साहेब के। गहना दे फटाक से। ला। गहनवा दे। पैसवा कब आई भैया? पैसवा 10 दिन बाद आ जाए ना। आज साइन कर देबा, हाँ। तो ये जाए कंपनी में, ठीक है? हाँ। कंपनी से हाँ। पैसा 8 दिन के अंदर अकाउंट में आ जाएगा। अच्छा, अच्छा, अच्छा। कहो, हाँ। कहत ही, हाँ। इन 10 दिन बाद कहत हैं, हाँ। आ कतौ हमार गहनवा लइ जाए, हाँ। और सब लइ जाए, न दे पैसा तब अरे, न लइ जाए, पागल यहाँ का? जब कहत हैं सरकार के मुलाजिम हैं, एक केस कइ देब ना, इनकर से जिंदगी खराब होइ जाए। ठीक है ना? जाने चला, चला। हाँ, हाँ। ला भैया गहना। आधार कार्ड, पहले आधार कार्ड दे, पहले आधार कार्ड दे अपन। ले। आधार कार्ड ले ले। आधार कार्ड। चलो। पासबुक। पासबुक। फूलन देवी। हाँ, हाँ, ठीक है, हम लिख देते हैं। फूलन देवी नाम है हमारा। एक मिनट यार। हे गहनवा पकड़ ला भैया। नहीं, आप रखे रहो ना। हाँ। फूलन देवी, पति के नाम? चड्ढा लाल नाम है। चड्ढा लाल। हाँ। और बीबीपुर। हाँ, हाँ। ला, गहनवा लेबे कि नाहीं? एक मिनट, एक मिनट यार, प्रक्रिया पूरी होइ दे तब। रुक जा। आधार कार्ड 22182629 वगैरह। ला, आधार कार्ड पकड़ा। हाँ, दे आधार कार्डवा। पासबुक दे। पासबुक ले ले। अकाउंट का यार, फोटो कॉपी करा तो ठीक रहा यार। अरे, वैसा लिख ले ना, पैसे लेकिन आ जाए चाहिए साहब। अरे यार, 101% आ जाए। हाँ, तो ठीक है। 05352242241। का करत अहाँ यार, कब्बई कोही में गुचुर गुचुर। हाँ। 148228। बड़ौदा। ए भैया। यूपी। ए चाचा, कहा था पैसवा कब भरे में आई, बतउबे? 8 दिन के अंदर आ जाए, खाता पकड़। अब ले तो क्या साहब, 10 दिन, कहा था 8 दिन है। 8 दिन में आ जाए, भर कोशिश कर। चला, अच्छी बात है। अब तनी देर में फिर कहीं ना, ठीक है, ठीक है। हाँ, चला, दे। गहना अपन लगा, का गहना ले आओ? गहना ले। ला भैया। चला जाए? ए, बान रखा है, हुईं जाए खोले। अरे देखेंगे यार। पायल। हाँ। 5000 के का हमार पायल है। पायल हो गया, इसमें एक, अबे एक कम है ना, एक आइटम। का चीज? कान को लाओ यार, दो ही आइटम। कानवा को निकाल के दे दे ना जल्दी से। ए, तू काहे काने के सभी जो है तो जना दुल्हनी जोड़ा हेरत है ये। अरे लेना है, इतना पैसा का लाभ गवर्नमेंट दे रही है, ले लो, नहीं तो हमें क्या करना है? ले भाई। अगर चाहिए ठीक है, नहीं जाओ भाई, कोई बात नहीं। ए, काने का पायल, मतलब हमरे काने में सब ताड़त है ये। ताड़त ना है, दे दे। 75 लाख पेरबू तब नाही। अब तारक जाए देखा, देखा था कैसे बोला था? ए, चुप रहा हो, कैसे बोला था उल्टा पुल्टा? हाँ, हमरे साहब के ऊपर काहे टटाता है? चला साहब। बड़ा तोहार साहेब हीरा कहाँ है? ले, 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 फटाक से ले, जल्दी करा। पैसवा कब आई जी भैया? अरे बता तो रहे, 8 दिन में आ जाएगा पैसवा, पैसवा। अगर मत चेक करा था। अगर ना विश्वास हो तो ना मत करो, अगर विश्वास ना हो तो मत करो। अरे साहेब, विश्वास है, काहे में दिमाग हमर दही खराब आई हो, ले ले, गुस्सा लागो बत। ले लो, हमें क्या करना है? अब फिर खुजली पैदा कर देही। नहीं, खजुली मत। हाँ, तो फिर लेके जा। पकड़ो यार, चलो। पैसवा आई जाई कब आई? 8 दिन के बाद एक चले जाना बैंक। हाँ। अपना अकाउंट चेक कर लेना। हाँ। पूरा पूरा पैसा अगर नहीं आए तो फिर भी फोन करना, हमारा नंबर ले लो। हाँ, बोला। ठीक है? बोला। 9628। हाँ। 43। हाँ। 68। हाँ। 75। अच्छा, ठीक है। ठीक है ना? हाँ। कोई भी दिक्कत अगर होती है तो फोन करना। हम ठीक है, फोन कर लिया भाई चाचा। नहीं, और तुम क्या फोन कर, फोन ये करेंगे। चला, ठीक है। चले? ला, का जा रखे आप बहुत। अरे मान ला, जैसे पैसवा इनके लगे ना आवे, तो हमारे लगे आ सकत है ना। अब तुम जानो, ये जाने, मुझसे मतलब नहीं है, ठीक है? चले? ले, हाँ, जा। नमस्ते। हाँ, नमस्कार, जा। नमस्ते, नमस्ते। हाँ, नमस्ते। का हो? हाँ। पैसवा आई जाए कि नहीं? आई जाए चाहे फिलहाल। और चाहे ना आई जाए, सरकारी आटे पैसा ना, पैसा के सरकार खाए ना सकते। हमार जीव डिरात अगर हमार गहना अरे तू गहना लेके टेंशन, यहाँ देखे था 75 लाख 68 हजार कइ दिया तू। कुछ ना, एक हम यहाँ 10-10 बनवा दे, हल्के में लेती है हमका। चला, अब सरकारी पैसा कमाओ जाए। ए, तेरी कई, इनका ससुर का नाती हरन का कौनो काम है नहीं, बस सीधा सुधा टहरे। अच्छा, ए बाबू, ए। हाँ। कहा तही? हाँ। जाता तनी बाजारे चला जाता, बैंक में चेक करे, पैसा आइबे का? अबहीं कौन पैसा आए बाटे, हम का करे बाजारे चला जाई? केतना कहत रहेन, 70 और 5, केतना मजे के पैसा कहत रहेन हो। जाबा तू चेक करबा, जाना बाबू। हाँ। आज सतवा दिन है, एक दिन पहिले न कहे रहेन आए जाई, आठवा दिन, ये सतवा दिन आए जाता है। जाता ते चेक कर लेता तब। अरे भगवान, हमरे इना समझ में का हुआ जाए? इतना पैसा जी, हम लोग के घर मस्त एकदम अबले दुतल्ला बन जाई। ई जौन माटी पीटा तो बढ़िया ही अंदर टाइल्स लगवा दिया जाए। अच्छा, ये बताओ, इतना दिन हमका होई कि हमार बुढ़ाई अवस्था आई कि हम तक कभऊ ना आई, ऐसन हमरे खाता में पैसा आई गया, तुरंत खाता में कहाँ से अरे पागल है, जाऊँ, वो ना, हमहू और ओनहू दुनो जने भरे, दुनो परानी ने फारम। हाँ। सरकारी योजना की खुला बा। सरकारी योजना? हाँ। तो पैसा आ गया होई। ओमे मतलब कहे नहीं कि जौन अनपढ़ लिखी जौन नहीं आए, हाँ। उन्हन के काम, अगर आईडी फार्म भर देबै, हाँ। तो घरे बैठे पैसा मिल सकत है। अच्छा। हाँ। तो कब कहे रहन आ जाए पैसा? कुछ कहे रहन? आजउ आ सकत है, काल्हउ आ सकत, तू आज जा चेक करियो तो तब। अच्छा, चल, एने रे, जौन है, आवा तो फिर घरे बनाई खाना, बढ़िया मछरी उछरी। अच्छा, चल, ठीक है, हम पैसा जाते हैं। देख के आवा, चेक कर जाना। जा, आधार कार्ड और लेके आओ। ना, आधार कार्ड ना लागी, पासबुक लागी खाली। अच्छा, पासबुक है में? हाँ। चल, ठीक है। चल। हमारे नाम के साइन कर दे, पैसा आ जाई। अच्छा, चल, ठीक है, हम जाते हैं। जल्दी आया। हाँ, जा। अब पैसा आई, मछरी उछरी लेहे आया। हाँ, हाँ, चल, ठीक है। मसाला उसाला पीसत आई हम। ठीक है। भला बतावा ला, एनहन हमका बिना मतलब के घाम में परेशान कर देहन, इतना तेज धूप भवा बाटे। ओ राख बिटिया हमका मार खौगान रहन कि जा देखा बाबू पैसा आए बाटे। अजवा नहीं है 75 लाख कहत रहे, अब 75 पैसा नहीं आए बाटे। हमका एकदम परेशान कर देहन। आज इनका हम बताई था। दुल्हनिया, ए दुल्हनिया, है ना, ले अपन पासबुक, जवन है, एको पैसा आए नहीं ना, हमका घाम में परेशान करे है। का? एको में पैसा वैसा आए बाटे, हमका घाम में परेशान कर देहल, पैदल हम गए उतनी दूर, हमार गोड़ हाथ तो सब थहराए लाग। तू पागल हा। अब का पागल है? ओन आवत है, ओन जइहीं, लइके अइहीं। ओन आवत है, ओन जइहीं। ई हमका तभी जब ओनहन के जाए के रहन, तो ओनहन के बुलाए होते। का बाबू, पैसा मिला? हाँ, पैसा मिला, ले ले, भजाई ला। पैसवा मिला। कहा था पैसा आई नहीं ने, कब? पैसा ना आए बा? हाँ बे, हमारे के अंदर पैसा आए बा, एको पैसा, एको पैसा नहीं ना, हम वही परेशान हो गए। देखा बाबू। हाँ। ओमा 75,68,000 रुपया उताई। हाँ। आय, आय ना, तू कहा था? ये कैसे 65,000, 75 लाख रुपया का बतावत है बे, हमारे समझ में नहीं जावत बा। 75,68,000 रुपया। कहाँ से आए? अरे जवान, ई सब हमसे करवाए है का? गहनवा नो जौन देहे रहे रे। का देहे रहे अपने तो का तो ले ना, पता में फुसफुसा लिया था, बताओ पूरा कंफर्म। देखा बाबू। हम बताए का कथिन, का कथिन वो दुनो परानी हम लोग सरकारी योजना में फार्म भरे हैं। देखा, सरकारी योजना वाले अपने दुआरे आए रहे ने। हाँ। कहन भैया सरकार तरफ से तू गए रहा पैसवा चेक करे, तू नहीं गया है। बाबू त गए रहे न। जब गए रहे। पहले बात उन्हें पूरी बात बता देवा कर, तब आपस में बात करा कर। हमार बात के सुन ला। गहना तोहरन कहे दे। आए ने सरकारी वाले तो कहन भैया ऐसे से बात बा, तो हमसे कहे ठीक है, जब हम 10-20 हजार, 50,000 रुपये गहना लागत बा, पैसा लागत बा, पैसा 1 रुपया ना लेन, गहना लग गए ने और कागज पत्र सब लिखवाए ना, कहन कि ए बाबू, मेरे कनवा को दे दे हैं यहाँ। 8 दिन बाद पैसा आ जाए। तू सा एकदम गोल ना, हाँ, गोल ना, गोल ना कम ना यहाँ। ओने पता नहीं क्या रहे ना, गहना गुरिया देख बैठा हाथ गए। अब भाई आई बाटे भजाए ले जा तू से। ओनहन कहत रहन सरकार का आदमी है यहाँ। कबे तक उ तो एकदम उल्लू रहे तो तहु एकदम बेवकूफ बन गए हैं उन्हें सामने। हमका उल्लू उल्लू ढेर के जिन का जाने नहीं। गवार तो बैठी यहाँ, अबे हमारे ऊपर गरमात यहाँ। गवार रही, तोका बनाए के पिलाई नहीं, खाता नहीं थरिया भर। हाँ, तो कमाए के जौन है बना खियावत यहाँ, तो कमाए के इतना रखत है, तब खियावत यहाँ। चिल्लावा पड़वा से तो तर चिल्लावा तब बुढ़िया बस, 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 जिनका हमारे सामने बताया जाता ही। हरामखोर ना है, तबे वो जौन है लुटाई बैठी है, अबे हमारे ऊपर टर्रात यहाँ। कबे तोहरे दिल ना समझ पावत, समझ में आवत, वो उतना अनपढ़ गवार हबे है, तो एकदम वो उल्लू पट्ठा हो गया है, तोहरे ना समझ में आई, अतई दई दे कमाई बैठ गया। यह काहे हमका कि दे दा, के पैसा है, पैसा है, हम का करी? ए मतलब, बाबू। उ तो का कह दे, इनारम कूदे, त इनारम कूद जाबे। अत कूदब त हम मेहरारू कूदब ना हम। महाराज हाँ, त ऐसन का करा, पूरा घर दुआरवा सब बेच, बीच गिन के भाग जात जा। हमहू के जवान है कटोरे ले भीख मांगे लागी। अच्छा बाबू, हमसे से गलती होइ गई, हमसे ना सोच पाए। ए बाबू, हम नाई देहे रहे गहना। तब के देहे रहन? एन देहे रहन, ए नहीं कहन हमसे दे बिना। हमरे कनवा निकाल दे। और तो और हमार मंगलसूत्रवा देख कहत रहेन। ये बताओ, ओकर गहना गुरिया के मालिक त यह कुआ है मालिक? हाँ, हमार निकाल, अपने देन गन दे दे। देखा बाबू, हम पढ़े लिखे भले हैं, लेकिन हमार काहे ना इतना मजे के पैसा है, तू ओका, और मजे के गहना बनवाई दे, रानी बनाई दे बाबू, भाई। हमार बतिया सुना। देखा, हम पढ़े लिखे हैं, लेकिन तोसे हाथ जोड़ते हमार दिमाग ना काम करे। हमसे सोचे सही से पैसे सारे दे हैं, लेकिन उन्हन फ्रॉड रहन लागत है बाबू, पता तबे पैसवा ना आया आज। हो, हाँ। कहा तई, उ तो नंबर दे रहन, फोनवा लगावा नहीं, लिखे तो रहन नंबरवा। हाँ, हाँ। है जगाड़ा। हाँ, हाँ, अब तैनाती मिल जाई, तैनाती ना रहा, हमरे मोबाइल में रही। तैनाती मिल जाए, उनका चप्पले, चप्पले मारा। अब का चप्पले, हमार पूरा पैसा ले जाए। रुक जा, हम लगावत हैं। Switched off. Please try later. आय हे रामावा, हम कहत रहे बाबू, पहिले ही कहत रहे, एनन हमका सही नाहीं लागत रहेन। हाँ, मोबाइल तो स्विच ऑफ। बाबू का करे, बाबू का करे अब बबुआत यहाँ? बाबू लइ गएन सारन गहना गुरिया, का बताई अब हम गलत। तब, तब, ससुर के नाती ना। हाँ, पूरा गहना बेच देला, हे रामावा। तोहे सब बोलना है, ओसे ज्यादा तोहे। भिखारी बना, ई है, ये नहीं बस कर, बस कर। अच्छा, अच्छा, बस, बस। अब रोजी, अब जौन होइ गया तो होइ गया। अब है कि रोए बैठी है। अरे जा माँ से। अकेली देख देख मार हमका थूकत रहत हन कि एकर ससुरे से कुछ पौते, एकर भतार नाई देते, जौन रान दू चार ठो लइयन दई देन। बस करा, बस करा। खुश हो जान जी, जुड़ाई जान। अब गलती हो तो माफ करे, गलती हो गया बाटे। चल अच्छा, चल अपन अपन काम कर, चल। तो ना अपन तो रोज दिन तोके दूसर हम लइया बनवाई दे देब। देबा तू। 2 रुपया समोसा लाके कबो खवाए नहीं, ले गहना बनवाई ही। ले, इतना करे के बावजूद अउ जवन है, ई हाल बाटे। घर दुआर तो सब उजारे के चक्कर में पड़िन गया है। अउ तब ने अब कहा, "यहाँ 2 रुपया के समोसा नाहीं खियाई सकता।" का करी? अइसन हमार बिटिया पतोह हुआ।